दइ देहे हैं, अब जा रहन है नहाए खोरे। बस यह पड़िया एक और बची है, यहू दइ दे, बस चली। सुबह न सुबह उठित है बहिनी, और एको दिन हाथ बंद नहीं रहत है, और तनी ठंड लागत है, तनी ठंड लागत है काम करे मा कि कुछ पूछो ना। और सुबेरे उठ के काम ना करी तो सारा दिन काम नहीं ओरात है, और कोई हमरे अलावा करइयो नहीं है। सब काम तो होइगा है, अब एक ठे गोबर बची है, अब ये गोबर न ले जाबे, अब काल डारब न, आज हो जाए देर बहुत। आज का बात है, कुछ घर में चाप चुप नहीं मिलत है, पता नहीं वही कोई उठा नहीं का, भोर होइगा है अब ता। देख बहिनी, देवरानियो हमार बहुत कामचोर निकर जात है, काम वाम करे खातिर उठत नहीं है जल्दी सुबेरे। और सब कोई सुबेरे न भूखा होइ जात है, कहिहैं हमका 8-9 बजे खाना चाहिए, और सब जुलुकवावा करती काम करे खातिर, कौनी उठती नहीं है जल्दी। तो कहे जब सब खाना पानी मंगिहैं तो कहिहैं कि देर होइ गए, देर होइ गए, सब कोई गुस्साती है। चली बहिनी, हमहन देखी चले सब का करती हैं, जगई घोरई चले। छोटकी, ओ छोटकी, ये जौन जेठानी हमारी है, या सुबेरे सुबेरे बहुत दिमाग खाए रहत है, ना अपना सोवत है, ना दूसरे के सोवे देत है। रोज कई का यह काम आए, होत भोरी पल्ला खटपट, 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 खटपट करे शुरू कर देते। खटपटाओ जत्ता जो चाहे वत्ता खटपटाए लियो, उठब है ना, जब मन करी तब उठब। जाड़े के महीना में यहाँ उठे जिउ नहीं चाहती है, इतना जाड़ू लागत है। हम चली जाड़े में उठ के काम बहुत करबे, कुछ न करबे, चले अपनी मंझली देवरानी के जगावे जाए करे वह उठ के। इनका बुअन के घोराओ तो उठती नहीं है कौनो, एकदम कुंभकर्ण की तरह सोती है जैसे कुंभकर्ण सोवत है। उठाओ छोटकी, उठा। उठियो कि ना उठियो? अब्बे सब 7 बजे खाना मांगे लगी हैं तो देखी कितना देहो खाना सबका। मलकिन, ओ मलकिन, उठो, दो भौजी घोरौती हैं तुमका, देखो काहे खातिर घोरौती हैं। ऐसे सुनो, कान खोल के सुन लियो, हमसे ना कहा उठा उठा कहिया, हम उठ के चली काम करी, चले अपना परी के सुसुआए, हम कहूँ ना जइबे उठ के। अब हमका बेर बेर ना जगाओ, बताए देइत है तुमसे, हम उठब उठब है ना, जब सब काम वाम हो जाए तब उठबे, तब बढ़िया नहाइब, तब खाना खाइब उठ के। ठीक है, ऐसी बात है मलकिन, तो फिर सोओ। तनी देर खड़बड़ाइहैं तो चली जइहैं। अब का बताई, चली हमार तो सब जूब आए हैं मिलके, कौने उठक नाव नहीं लेती हैं, हम कौन कौन काम करी। चली देखी चले मंझली का करत है, वह घोरई। मंझली, ओ मंझली, उठो हो, सुबेर होइगा। उठो, उठ के खाना बनाओ, चलो जल्दी, ने सासू अम्मा अब्बे मंगिहैं, ना मिली तो चिल्लइहैं। मलकिन, ओ मलकिन, उठो, उधर भौजी बुलौती हैं। अरे जाओ, तुमहू परेशान करत हो सुबह सुबह, अबही हम ना उठबे, थोड़ी देर सो लिया दियो, ठंडे मौसम है, हमार मन नहीं करत उठे। ठीक है मलकिन, यह बात है तो सो जाओ। ये तो दोनों मिलके सब दिमाग खराब किहे हैं हमार। यूं नहीं ला सुबेरे उठ के खाना बनाए ले, 7 बजे सासू अम्मा खाना मांगे लगती हैं तो गुस्सा लगती हैं, नहीं मिलती है। दोनों जनिन का जगावा करो, लेकिन कौने उठे नाव नहीं लेती हैं कि कौने उठ जाए। ये बड़की जिज्जी बहुत परेशान किहे हैं, जैसे भोर होती है तैसे चली होती हैं पल्ला खटपटावे हमरे कमरा में है, जनिहैं वही सोती हुई हैं। जो न कहिहैं जैसे छोटकई करे कमरा में जगाए दे जाए तो छोटकी उठ के काम करे, हमहन का रोज जगावे आई हैं। लेकिन उठबे ना, हम जौन करे खोए कइ लिए जाए। जब ना उठबे तो आप ही पल्ला पीट के चली जइहैं। हम सब जानित है इनके गुण, भौजी उनके सब गुण जानित है। ई हमार राह देखा करती हैं, अकीन है सुबेरे उठाएं, घर का काम करें, बहिरो काम करें। ई सोचती हुइहैं जो सुबेरे उठ परबे तो हमका नहाए धोए खाना पानी करे के परी सब। वह तो दोनों ओढ़े बेढ़े बढ़िया परी सुसुआए रही हैं, हमरे झाड़ू पाला तो लागत ही नहीं है। हमरे पट्टीदारी में यहाँ दोनों बुआ मरी जाती हैं, तो चली हमहन खाना बनाई चले, ने अब्बे बूढ़ा उठिहैं तो खाना न पइहैं तो हमरे खोपड़ी उनहु खाए लगिहैं। उठे चाहे कौनो, चाहे चूल्हे के भाड़ में चली जाए, चाहे मरी जाए, हमका का करे कहिया। छोला पूड़ी तो बनी गई है, अब खीर बनाई ले, सब्जी और बनी जाए सूखी, बस। बस बूढ़ा बोलाई तो खाए, नहीं तो देर हो जाए तो बूढ़ा गुस्सा लगिहैं तुरंत कि अबही तुम्हारा खाना नहीं बना है। मंझिलकी छोटकई पतोहिया, खाना बनी गा? हाँ, आओ, आओ बूढ़ा, तुम्हरी मंझिलकी छोटकई पतोहिया बना के धरी नहीं है, आओ खाओ आए। अरे बड़कई पतोहिया, तुम काहे बनौती? वे दोनों कहाँ हैं? सासू अम्मा, वे दोनों ठोरी अपने अपने कमरन में होइहैं, हम नहीं जानित। पहुड़ी सोती होइहैं, वही उठी नहीं है कौनो। एका मतलब अबही वे दोनों ठौरी सोइन रही हैं, अबही उनके भोर नहीं भवा है, उठी नहीं है। वही सासू अम्मा उठे चाहे भी ना उठाए, तुम ज्यादा उनके बारे में ना सोचो, नहीं तुम्हारा बीपी हाई हो जाई। अरे काहे न बड़कई पतोहिया सोची, आए तुम घरो काम करती हो, बहिरो काम करती हो, जैसे भी घर का काम कर लेती तो तुम बाहर का कर लेती तो जल्दी न हो जाते। तुम्हन का बड़की पतोहिया फादिल हो का? खाली तुम्हन घर से बाहर ले सब काम करो, वे दोनों बैठे बैठे खाएं। बड़की जीजी, बन गा खाना? आए गए भतार काटो, होई गा उजेर तुमरे सबके, हैं? अब खाना मांगे आई हो, खाना ने तुमका हरहा गोरू मांस खा लियो जाए। का रे बुढ़िया, तू खाती है सो का हरहा गोरू के मांस? हम नाहीं खाती है बुआ, तुम्हरी महतारी खाती है, तुम्हरी महतारी हरहा गोरू के मांस। जब तुम नहीं खाती हो तो हमरी महतारी काहे कहती हो? ऐसे सुनो, हमसे ज्यादा जबान न लड़ाए, जो बताइ देती है। तोर महतारिन सिखाइसे है कि जायो इतना दोपहर दोपहर सोयो जाए, काम न करो। देखो तुम्हरे दोनों के रे लाज लिहाज नहीं लागत है कि देवरानी होइके दोनों सोती हो बढ़िया और जेठानी होइके बेचारी काम करत है, घरहू करत है, बहिरो करत है, दो खाना बनाए भे सब। तो का करी बूढ़ा, तुम्हार का मन हुए, ठंडी में मरी जाई? तुम सब कोई सोने के लिए आए हो ना, तुम्हरे सबके ज्यादा सुकुवारीपन है। और बड़की दुल्हनिया के लिए तो जाड़ पाला लागत ही नहीं है, तो वह घरो करे बहिरो करे सब। उके देही लोहे केर बनी है तो उके जाड़ पाला नहीं लागत है कुछ। का कहो बूढ़ा, तनिक देर ले सोए का लिहेन आज, तो खोपड़ी चर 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 लगाए हो। का कहती भतार काटो, खोपड़ी चर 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 लगाए हैं? काम करी हो चर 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 लगाए वाला तो लगइबे ना। अब चली जाओ इधर से चुप्पे चाप, नहा खोर के आओ। हाँ, खाना पानी खाओ आए। उन्हें परी जाई मुंगरी आ कब्बे, यह ग्राह देखती हो दोनों ठौरी। और सुनाओ, खाना पानी खा लियो, फिर बड़की पतोहिया साथे चलो, खेतवा के यार काम करवाओ चले। और बड़की पतोहिया तुमहू खाना खा लियो और इनका दोनों जनिन का लइके साथे जाओ खेतवे। ठीक है सासू अम्मा। ललका जिज्जी जाओ तुम, जौन करे के होए तो करो जाए। अब हम जा रहे हैं अपने काम करे, अब हम न जइबे कहूँ, हमरे पास टाइम नहीं। हमरे पास कौन सा टाइम रखा है तो हम जइबे खेतवे। अब देख ले हम का करी बच्ची, अभी तो दोनों निकल गई। सासू अम्मा हमसे कहिन ना दोनों लेके खेतवा आयो। अब का करी, अभी तो ई तो गई चुप्पे अपन जान बचाए के। अब चली हम भी पूड़ी खा ले चले, सासू अम्मा के दे दे चले, तब कुछ काम करी खेत पात के। ले सासू अम्मा, तुमहू खा लिया सब्जी पूड़ी, हमहू खा ले तो चली खेतवे। लाओ, लाओ पतोहिया, लाओ खा ले। हम सासू अम्मा खाना खा खेतवे जा रहे हैं ना, और उनका दोनों जनिन कहिया जल्दी पठायो, नहीं तो वे अपने कमरा में चली जइहैं, सो जइहैं तो जगाए न जगिहैं। ठीक है पतोहिया, जाओ तुम, हम अब्बे उनका पठाई दिया जल्दी। ठीक है सासू अम्मा, जाइते। का करी बहिनी, जो हमार बड़कैया पतोहिया न होए तो हम भूखा भूखन मरे खोई जाए, एको ई दोनों खाना न दिए। खाई ले जल्दी जल्दी, बड़कई पतोहिया गए खेतवे, इन्हें उनका दोनों पठाई जाए, और नहीं तो ये अपने कमरा में घुस जइहैं तो लौट के उठिहैं ना, सोए जइहैं तो। चली खाए ले खाना जल्दी। देखो जेठानी जी, बर्तन तो लायक हम धर देने खलिया कहिया, अब हमार काम होइगा खतम। अब तुम बर्तन मांजो धोओ, अब हम न करबे कुछ काम, हमार बराबर होइगा। तुम बर्तन लायक धर दे तो कौन बड़ी बात कहे हो? तुम बर्तन लेके आए तो हम पानी नहीं लेके आए हैं घर के। हम मांजबे उंजबे ना अब बर्तन जेठानी जी, अब तुम मांजो बर्तन। हम जाइते हैं कलुआ के बप्पा के रे कपड़ा पेरस करे, उका काली बराते जाए के है ससुरार। अच्छा, अब तुमका अपने कलुआ के बप्पा के कपड़ा पेरस करे के है, तो हमहू रोहिता के रे बप्पा के कपड़ा पेरस करे के है। यू काहे भूलती हो? हमहू जाइत कपड़ा पेरस करे, हमहू ना मांजब। हमार दिमाग न खराब करो ज्यादा, मांजो खोई मांजो, न परे रह दियो। कह रे छोटकी, तोरे लाज लिहाज नहीं लागत है, हैं, कि अपने से बड़ी जेठानी से नहीं कहते हो बर्तन मांजे गई हैं? खाए पहने में यहाँ और काम बूत में यहाँ कोई कमी नहीं है। देवरानी हो चाहे जेठानी हो, सबका बराबर हो चाहिए। अब हम जाइते हैं अपने रोहिता के रे बप्पा के रे कपड़ा पेरस करी, मांजो चाहे भवानी परे जाए। अरे छोटकी, यू का होइगा है? काहे हमार बार नोचे लेती हो? काम छोड़ कहाँ जा रही हो? तुम्हार बार न नोची उखारी तो का करी? हम कह रहे हैं छोटकी, हमार बार छोड़ दे, ओने तो फिर हमसे बुरा कोई न होई। अब्बे ना छोड़बे, बर्तन तो तुमका मांजिन का जाए परी। तुम ले लियो, फिर जाहे भूखी हो, वहाँ तुम पा जाओ तो तुम सही हुई हो। हाँ, तुम ले लियो प्रसाद घुघटा हरो नहीं के। चली देखी बर्तन दोनों मांज भई हुआ तो उनका जल्दी जल्दी खेतवे पठाई देई। अरे दादा रे दादा, ई दोनों ठौरी का करती हैं? भतार काटी दे मार कहे लेती हैं दोनों का में खाते। देखो तो इनका दोनों ठौरी भौजी होरी, देखो लातन मुक्कन मार करती हैं। तुम दोनों ठौरी पगला उगला गई हो का? तनको लाज शरम है कि नहीं है? कोई देखी तो का कही? देखो तो कितना मारू करती हैं। देख ले सासू अम्मा, ई घुंघटहरो जौनी है, हमसे छोटी है, हम इनकी जेठानी आही नी, देवरानी है का हमका मारे नी, तो इनका का हम मार उखाइबा? ये हमार बार उखार उखार मारे। हम कहित है घुंघटहरो से नी कि मांज डारो बर्तन, तो वे हमरे ऊपर हुकुम जमौते, हमसे कहती हैं तुम मांजो बर्तन। काम करे में यहाँ देवरानी जेठानी करती हो, खाए पहिने में तो नहीं देवरानी जेठानी करती हो, तब तो बराबर खा लेती हो, और काम करे में यहाँ हम करी ज्यादा। कहित है घुंघटहरो जुल्फा हो, दोनों छोड़ दियो, और नहीं तो अब्बा या के मुंगरी परी दोनों जनन के। मारो सासू अम्मा मारो, जितना मारे खो उतना मार लियो, लेकिन हम पहले नहीं कुछ कहे रहनी, या घुंघटहरिन हमार पहले बार उखार उखार मारी से। यह मारो पहले। दोनों ठौरी जत्ता कहित है वत्ते करो, बर्तन मांज के दोनों फट दे खेतवे पहुंचो। हमार बड़कैया पतोहिया तमाम काम कर डारी सो इतनी देर में यहाँ, और नहीं तो फिर मार मार मुंगरी बे ग्वाड़ हाथ तूरी डारब हम दोनों के, बताए देइत है। हम ना मांजब तो ना मांजब बर्तन। ना ई मंजिहैं तो का हम मंजबो करबै? हमरो जाड़ू लागत, हमहू ना मांजब। कहित है ज्यादा न बोलो, बताए देत है। कहित है एक जनी मांज लियो, एक जनी धो लियो। अब का बड़की आई खेतवा से तो वह मांजी, तुम ना मंजिहो तो। चलो जीजी, आधे तुम मांजो, आधे हम मांजब, आधे तुम फैले, आधे हम फैले, तब तो काम होई, नहीं तो ना होई, परे रही वैसे। जल्दी मांज धो के यहाँ खेतवे निकरो, और नहीं तो फिर हम देखो का करबे, जनती तो है नहीं हो। चलो जीजी, आधे आधे बर्तन धो लीन जाए, बस धो जाए जल्दी से। और का, तुमका का लागत है, हम पूरे बर्तन धोइबे? आधे धोइबे, पूरे न धोइबे। मारे भूखे पियासन के रे जान जात है। और कब वतनी तनु खाना खाए के आए रहन हम, तब से पूरा सागा निकाल चुके हैं ना, अबही कौनो दिखाई नहीं पड़ी है। सुबेरे से नी संझा होई गए है, पता नहीं कतना काम घर मा रहा है, खाली खाना खाए के बर्तन धोवे के रहा है बस ही। यूं नहीं सोचिन कि लाओ जल्दी जल्दी बर्तन मांज ले तो चली, सुबेरे न गई रहा जेठानी तो भूखी प्यासी हो गई हुई है तो पानी न उनके खातिर लेहे चली, तो वे अबहू नहीं बहुरी का लौट के आई हैं। चली अब घर का हमहू संझा होई गए, का हमहन फादिल हन सारे खोपड़ी बला दबाई जो दिन भर काम करी। बड़की जिज्जी, आए गए मुनिया, हम तो सोचित रहा अइबे न करी हो अब। बड़ी देर लगा देहो आवे में यहाँ। अरे आई रहो तो कम से कम एक बोतल पानी लेहे अइती तो पी लेतन तनिक। पियासन मारे हमार मार तब से जबान ऐठत आए। इतनी रे को बम्बो नहीं लाग रहा जो कहूँ जैतन तो पानी पी लेती। बैठी रहा देखी थी आए कि अब आवे तो पानी लेके आवे। का बड़की जिज्जी, हम जादूगर ना हन कोई, ना कोई वाहिन जो हमका पता है कि हाँ जिज्जी पियासी होई गई। हम सोचित रहा लई गई होई पानी पिए खातिर बोतल में। चलो ठीक है, मारी बातें न बघारो ज्यादा। अब अतना हम सागा निकाल डारे हैं, जत्ता बचा है वत्ता अब तुम दोनों जनी करो। तनुक हम पहुड़ करतिब करिहाँ सीधा कइले, हमार करिहाँ हमार बहुत पिराए लाग है। वाह रे जिज्जी, का पटेती हमार पंजन करती रहो, जो आधा निकाल डारे हो आधा राख दे हमरी सबके खातिर। अरे जब वो आधा निकाले रहो तो वहो निकाल डारती। हम इंसान थोड़े आहिन, हम मशीन आहिन, तो जत्ता मन होई वत्ता निकाल डरबे, जत्ता मन होई वत्ता काम कर डरबे, हमरे थाका थोड़े लागी। अब तुम दोनों जनी अपन जत्ता काम बचा है वत्ता करो, अब हमार भेजा ना खाओ। अरे मोरी मैया रे, सुबेरे निकाव निकाव सब करिहाँ टूटी गवा। थोड़ा पहुड़ी का अब आराम कइले करिहाँ सूध हो जाए, अब तुम दोनों जनी मिल के निकाओ। निकाए सासू अम्मा। दोनों जनी निकाए आए, वो बड़की पतोहिया नहीं आई। बड़की जिज्जी कहेन कि तब तक तुम घर का चलाओ, हम तनिक से नी साग वाग खोट लाई तब आई। चलो ठीक है पतोहिया, अब संझा होई गए है, अब दोनों जनी मिलकर खाना बना डारो जोरे जोरे। का कहती हो खाना बना डारे? अब संझा होई गए है, अब साग निकाय का आए हैं, अब हमसे तुम उम्मीद लगौती हो कि खाना बनाई हो, खाना वाना ना बनाई। अब हमसे उम्मीद ना लगाओ सासू अम्मा, अब तुमहिन खाना बनाओ जाए। वैसे भी तुम सारा दिन बैठिन रहती हो, कौन काम रहत है तुमका, तो खाना तो बना ही सकती हो। हमहू ना बनाई सासू अम्मा खाना, बना लियो जाए तुम, हमरे बहुत थाका लाग, हमरो करिहाँ पिराए लाग है, हम ना बनाई। उतना बचा रहा साग निकावे कहिया निकान पतान, अब आई तो हियाँ घर मा संझा सबके खातिन खाना बनाई, हम ना बनाई। अब हमरे बस का नहीं है खाना पानी। अरे बाप रे, इतना गुस्साए गई हैं, अब कि कुछ कहे का नहीं। अगर यह तना गुस्सानी रही हैं तो बाकी काम कितना होई, इससे अच्छा हमहिन चली खाना पानी बनाए ले। अगर आज हम इनका न बना के देबे खाना तो ये बहुत गुस्सइहैं, ऐसे थकी हैं। अब हम बना के दे दे इनका, फिर काम बूत हो जाए तब बताई। चलो ठीक है पतोहिया, जब तुम न बनाई हो कोई तो फिर जाए थे हमहिन बना ले जाए, तब तक तुम आराम करो जाए। चलो ठीक है सासू अम्मा, हम जा रहे हैं आराम करे, हमरी खातिन चाय हमरे कमरा में पठवा दे, हमार हाथ पैर बहुत दर्द करत है, हमरे चाय पिए बहुत मन करत है। हाँ सासू अम्मा, हमरो मूड़ बहुत दर्द करत है, चाय हमरो कमरा में पहुँचा देहो। ठीक है, जाओ दोनों जनी आराम करो जाए, चाय बना लेबे तो भेज देब। चलिए अब दाल चावल सब्जी तो बन रही है, दो रोटी का आटा सान के रोटियों सेंक ले। मलकिन, ओ मलकिन, पानी ले आओ। अरे बाप रे बाप, हमार बेटउवा आए गवा, दे घोरावत, बड़की पतोहिया अबहिउ नहीं आई है खेतवा से। बड़ी देर लगा दिहिन मलकिन, पता नहीं कहाँ है, देखी चले, पानी लेके नहीं आई भाई। अम्मा, तुम खाना बनौती हो, वे सब कहाँ गई? अरे बेटवा, का करी, सुबेरे बड़कैया पतोहिया बना ना के यहाँ खेते चली गई रहे काम करे, सब उनहु दोनों गई रहे, तो अब सब थकी हारी रहे, तो हम सोचेन लाओ हमहिन बनाए डारी, नहीं तो अब बड़की पतोहिया आई तो फिर खाना में यहाँ बाझी जाई, थकी हारी है। तो अम्मा, वही बड़की नहीं आई रहे, तो कम से कम छोटकी मंझली रहे, वही तो बनाए डरती मिल के दोनों। अरे भैया, उनहु सब थकी हारी रहे, कहती रहे हम थके हन, हम खाना वाना ना बनाई, तो हम सोचेन बड़की आई तो परेशान होई, अब बैती से लाओ हमहिन बनाए डारी। पाँच छह जनन का खाना रहे, कौन बड़ा सही कर खाना रहे, अपन तीनों जनी मिलकर इतनी बनाए लेती आए। अब बताओ, बूढ़ महतारी हमारे खाना बनावे तो वी खइहैं बैठ के, मगर वी का करे, उनकी गलती नहीं है, गलती हमरे भाइन के रहे। वी भाईवा दोनों हमारे अपनी अपनी मेहरुअन का यहाँ खोपड़ी पे चढ़ाए हैं, कोई काम करवावत नहीं है, तो यह करबे करिहैं। आवे दियो सालेन का यहाँ, दोनों का यहाँ आज बताईती है, जौन बहुत अपनी मेहरुअन का खोपड़ी बैठा रहे हैं, तो आज दोनों को बतईबे। अरे जा दे बेटवा, तुम कुछ ना कहा कोनो कहिया, अगर वो इतने नीकी होती तो आज मेहरुआ उनकी खोपड़ी में ना नचते। अम्मा, हमार मेहरुआ नहीं देखात, कहाँ गई है? अम्मा, हमारी मेहरुआ नहीं देखात है, कहाँ गई है, जनती हो का? अरे बेटवा, तुम्हरी सबकी मेहरुआ गई है अपने अपने कमरे में आराम करे, आराम करती हुई है, हुआँ देखो जाए, गई रहे आज साग निकावे तो थक गई है तो आराम करती। चलो भैया, देखा जाए, मेहरुआ बहुत थक गई हुई है। चलो, चला जाए भैया। हाँ जाओ ससुरऊ, तेल ले लियो या कटोरिया गरमाए के, दोनों जने अपनी मेहरुअन के रे लगा देहो जाए, सेवा कर देहो जाए, बहुत थकी गई हैं आज। अरे जू का कहत हो भैया, अब हमरी सबकी मेहरुआ आए, उनकी देखभाल न करबे तो और को करी? अब वैसे वो सब कोई अत्ता काम करके आई हैं तो थकी गई हुई हैं, हाँ, हाँ, और का, तुम्हरे मेहरुआ तो काम करती हैं खाली, बाकी हमार मेहरुआ तो काम नहीं करत है, ना हमरी मेहरुआ करे थाका लागे। चलो भैया, चला जाए अपने अपने मेहरुअन लगे। भैया के लगे खड़े कोई मतलब नहीं है, खड़े रहिहो तो इहे तना बकबकान करिहैं। जाओ, जाओ ससुरो, जाओ। अरे बेटवा, तुम इनसे कुछ ना कहो, ये वैसो बेहैया होइ गए हैं, बेहैया। कहे सुने से नहीं कोई फायदा नहीं है भैया। हमार बस चले अम्मा, तो इनका हम काल्हिन बाँटि के अलग कइ देई, तब इनका ससुरन का पता चले लोन तेल के भाव। या तो फिर ई मेहरुए के बना के खवइहैं, या तो फिर भूखने मरिहैं। लेकिन हमार बस नहीं चलत है तो का करें, इनका हम कब का बाँटि के किनारे कइ देहे होतन तो करती अकेले। सासू अम्मा, तुम खाना बना रहे हो आज? और छोटकी मंझलकी कहाँ गई? अरे मलकिन, मंझली छोटकी आराम फरमा रही हैं, बढ़िया आराम। काम करके आई रहे ना, तो वे सब थक गई हैं, तो वे अपने कमरा में आराम कर रही हैं। सासू अम्मा, खाना बन गया हो, खाई। का रे, हाय शरम सब घोर के पी लेहे हो का? अतनी तुम्हार हिम्मत होइ गया कि सासू अम्मा से खाना बनवाती हो? देखो तो कितना खाना मांग रही हैं, लाज शरम तनकी है नहीं, नहीं है। अरे बड़की जिज्जी, अतना काहे गुस्सा में लाल ली हो, आए? जब वे खाना बनौती हैं तो उनसे न मांगा जाए तो किससे मांगा जाए? इमा लाज शरम की बात कहाँ से आइ गवा है? आए, खाली खाने तो बनावे के रहा है, खाना बना लिहिन, कौन माइन से लड़िया ढकेल कहा जा रहा है? धत तेरी मेहरुअन के री, तुम्हरी तनकी मेहरुअन का चुल्लू भर पानी में डूब के मर जाए के चाही। अतना तुम दोनों ठौरी थकी गयो कि सासू अम्मा से खाना बनवावे लागियो? और बूढ़ा से नहीं आर्डर लगा देहो खाना बनावे कइहाँ, तुम सब नहीं बना सकती रहो? तुम अतना दोनों कामचोर निकल गयो। देखे जिज्जी, भलाई के कहूँ जबाने नहीं है। हम तो सोचन तीनों जनी थक गए हैं, सब कोई आराम करबे तो आज बूढ़े खाना बनाए लिए, तो भलाई कहूँ जबाने नहीं है। हाँ छोटका, सही कहो, भलाई कहूँ जबाने नहीं है रे। एक दिन खाना बनायो लिहिन है जैसे, तो का कहूँ ही मांदी न होइ जइहैं, न थक जइहैं। कहे तो बुढ़ा हरो, जबान पे लगाम दे के बोलो, ने हमसे बुरा कोई न होई, बताए दे दे। सुनो छोटका, अगर बूढ़ा के बारे में अनाप शनाप बोले उल्टा सीधा कुछ, तो हमसे बुरा कोई होई ना, फिर ही सोच लिहो। बड़की जिज्जी, आँखी दिखाए दिखाए हमका बरबरा बरबरा डरवाओ ना, हम डराइत नहीं है तुमका, ई जान लिहो। हमहू नहीं डराइत है तुमका बड़की जिज्जी, चाहे जितना आँखी दिखाओ भंग है तने आनो। जब से ठंडी हो लागी है, तब से तुम्हार सबकी तरकीब देखित है हम। हर समय तरकीब लगावा करती हो काम करे से बचे खातिर। बहुत कामचोट्टी हो, बहुत कामचोट्टी हो। अब चुप्पे अपने अंदर चली जाओ घर के, और नहीं तो फिर जान लियो हम का करबे, ये तुमहू नहीं जानती हो। ठीक है मोटका, जौन करे के होए तौन करो, हमरे कलुआ बप्पा आवा है, हम जाइत है अपने कमरे। बहुत जबान चलौती हो ना कचर कचर, अब ले लियो हमसे तुमहू लात तनी क्या, तब अपने कमरे जाओ। अरे मोरे दादा रे। अले छोटका, या के लात में सीधे उड़ के कमरा में चली जाओ। अरे बाप रे, बड़की जिज्जी तो आज बौराए गई है, बौराए। छोटकी के रे मारिस तो या के लात में छोटकी उड़ी गए, हमहू भागी दादा, दादा ने हमरे या के लात मार दे। तुम कहाँ जाते जुल्फा हो, तुम न ले हो का प्रसाद, तुमहू ले लियो थोड़ा तब जाओ। अरे भागो। मारिन दोनों मिलके सब पूरा जू कचुआ दिहिन जू। अब जाओ भतहरा काटो नहीं के, अब आराम करो जाए बढ़िया कमरा में बैठ के एकदम से। भौजी, ओ भौजी, कहूँ हमार मेहरुआ देखे हो? भौजी, हमरे मेहरुआ नहीं देखात, कहूँ देखे हो का? जाओ देखा, कहूँ करबी खेतवा में परी हुई है। जाओ ढूंढो, जाओ वही करबी में परी हुई है तुम्हरी दोनों जनन के मेहरुआ। का कहे भौजी, करबी खेतवा में? चलो भैया, ढूंढा जाए अपने अपने मेहरुअन को। जब से ठंडी लाग है, तब से कामचोरी करती आए। अब टूट गवा होई गोड़ करिहा, तो अब पहुड़िहा, अब इनका बना खवा देबे, अब हमका संतुष्टि होइ जाई। जब नेकी सूखी बैठी रहे, ग्वाड़न में किरवा परे रहे, तो हमका बहुत खराब लागत रहे। अब यहाँ हम भगवान से दुआ करित है, कि एक का गोड़ टूट गवा हो, एक का करिहा टूट गवा हो, अब परे परे खाए, अब पहुड़े पहुड़े खाए, वह हम हग गए, वह हम बना बना दे आविन। अरे बड़की पतोहिया, तनी तेज लात मार देहे, कहाँ उड़ के चली गई दोनों ठौरी? चुप्पे रहो सासू अम्मा, वे गई हुए चाहे जहाँ गई हुए, चूल्हे भाड़ में गई हुए, हमका का करे। अब उधर से निकलो सासू अम्मा तुम बाहर, हम बनाई खाना।